का रे झीना? का? तोहरे सरऊ एको पैसा बुद्धि हो, ये तोहर मौसिया रो जौन बैठा है। तो कहाँ जाई? ए सारे, और कौनो काम ना हो तोके? एक ठे तोर भाई हो, उ दिहाड़ी करत हो, ओकरे साथे जाता, चार पैसा तो सरऊ कमाता। हमरे जान ना बा, हम दिहाड़ी वाड़ी ना कर पाई। जान ना बा, निकर सारे हमरे घर से, निकर, ई लागे। अब सरऊ उठे मत, ऐसन तोहे ढकेल दे जैसे गोली मार दी। झिंगना, ए झिंगना, अरे राम, एके का होइए? झिंगना, अरे राम हो राम, चल सारे तोके डॉक्टरी ले चली। हे डॉक्टर साहब, तनी हमरे लड़किया के दवाई दे। का भइल बा चाचा? अरे डॉक्टर साहब, तनकी ढकेल दे, सरवा गिरिए, बेहोश होइ बा, कुछ बोलता ही ना बा। रुका, हम चेक कर लेत हई। चाचा, एकर ब्लड प्रेशर ज्यादा हाई होइए बाटे, एकरे देह में खून के कमी बाटे। खून के कमी बा? हाँ। एकरे सारे खून के कमी रहबे करी डॉक्टर साहब, इतना नालायक लड़का हो हमार, जेकर कौनो बात ना है। बड़का लड़का हमार कमाए कैसो घर चलावत हो, और ई सारा इतना नालायक हो, भूज के धाई देत हो। चाचा, जल्दी से खून के व्यवस्था करा, नहीं तो लड़का मर जाई। मर जाई? हाँ। ए डॉक्टर साहब, रुका, हम बड़के लड़का के बुला के लेके आवत हई। जल्दी करा। हे भैया सोनू। का बाबू? अरे भैया, झिंगना के तबीयत बहुत ज्यादा खराब होई है। तबीयत खराब है? हाँ। कैसे? अरे झिनकू दुकनिया पे सरवा बैठा रहा, गुस्सा के मारी ढकेल दे भैया, गिरिए, तब से बोलता ही ना बा। डॉक्टर साहब के यहाँ लइए, कहतन ब्लड प्रेशर हाई होई है, एकरे पास खून ना बा, जल्दी से खून के व्यवस्था कर, मर जाई। मरे सारे के मर्दवा नालायक रहा। अरे हे भैया, उहो तोर भाई हो, कैसे ओकर जनवा बचायल भैया? पैक मर्द चला। अरे डॉक्टर साहब, का होई हमरे छोटके भैया के? भैया, एकर ब्लड प्रेशर ज्यादा हाई होई बाटे, एकरे देह में तनको खून बचल ना बाटे। 1 घंटा के मेहमान बाटे, 1 घंटा के अंदर अगर खून के व्यवस्था ना भय, एकर नस कुल ब्लॉक हो जाई। नस कुल ब्लॉक हो जाई? हाँ। एक घंटा के समय हो? खाली 1 घंटा के समय बा। ठीक हो डॉक्टर साहब, हम देखत हई। अरे यार, खड़ा हम देखबे करबा, खूनो के व्यवस्था करबा, एक घंटा के समय बा खाली। अरे डॉक्टर साहब, वही 1 घंटा के समय है, तुम इंतजार करत हई। अरे सारे, समैया बीत गया, लड़कवा हमार मर जाई सोनुआ। अरे बाबू, मरे दे, 1 घंटा उनका खून लेके आई मर्दवा। अरे सारे, कब तक खून के व्यवस्था कर सोनुआ, मर जाई झिंगना। हम ना व्यवस्था कर पाई बाबू। ना व्यवस्था कर पाइबे? ना। हे डॉक्टर साहब, हमार लड़का बच ना पाई अब। अरे बापू, तो अपने देह खून दे और कैसे बची? देना तो खून, हमरे खून ना बा। का हो मेलू चाचा, छाय दे मड़ैया? हाँ भैया, छाय दे, ये पन्नी नाक बान्हत रहे। बान्ह ले, लेकिन उठी ना। उठी ना? नहीं। करे सारे, उठी काहे ना? गौंवा वाले यहाँ भी नहीं उठाई। गौंवा वाले उठइहैं कहाँ से, हम उठाई ना देब। उठावे ना देबे? हाँ, हम कहिया तोहार इंतजार करत रहे, कहिया तू मड़ैया उजारा, दोबारा पे छाय के रखा तो हम रखे ना देब। करे भैया, कौनो नई जगह हम मड़ैया रखत हई, रखे ना देबे? अरे सारे, मड़ैया तू ही हमार रहबे कईल। हमार बाबा पुरनिया रहन, तू हड़प के मड़ई रखे रहा है, आज हम उहे लायक भई, अब रखे ना देब तोहे। पागल है, उ सरवा बेईमान है एक नंबर के, हमरा ही कुल हड़पे हो, हम ये मड़ैया देहे हो। आवा तू बुला के लेके आवा, गौंवा वालन देखी ले कैसे उठावे ना आवा। आवा तू रोका, हम बुला के लेके आवत है गौंवा वालन के। रोकबे करो, रोकब, आवा। जाओ सारे तय, हम बुला के लावत है, उठवावत है ने। हे जुगनू। का मेलू भैया? हम घरा मड़ई छाए भैया, चला उठाए दे। तोहार मड़ई कहाँ उठ पाई? काहे भैया, हमार मड़ई काहे ना उठ पाई? अबहिन तोहार भतीजवा सोनुआ आ रहा, मना के गए, लग मड़ई उठावे मत आवत जाया। कहो मर्दवा, गौंवे के मनई हमहू हई, गौंवे के मनई उहउ सरवा, हम बोलावे आए हई, हमरे कहे ना चलत है, ओकरे मने करे मान जात है। चला ठीक बाटे भैया, ऐसन बात बाटे तब आवत तोहार मड़िया उठा देत हई। उठा भैया, तोहरे कौनो काम पड़ी त हम तुरंत आई। नहीं ठीक बा भैया, आवत हई। ठीक हो। ए झिंगन। का चाचा? घरा मड़ई छाई भैया, तनी चल उठा दे, सब जुट गए बा। तोहार पट्टीदार सोनुआ मने कर गए बा, काहे मड़ई उनकर उठावे जाए जिन। करे सारे, गौंवा भर पगला ये है का? सोनुआ कहा करबे? हम बुलावे आई, हमरे बुलाए ना चलबे मड़ैया उठावे। तो ओकरे जमीनिया में का मड़ैया रखत है? ओकरे सारे कहाँ जमीन हम मड़ई रखत है? हमार वहाँ पुरानी मड़ई रहा है, हम वहाँ गोइठी ओइठी धरत रहे पहले से। वह तो कहा तो हमरे जमीनिया में मड़ई रखत है। वो सारा बेईमान हो, बाप दादा ओकर बेईमान रहन। तू आवा खाली मड़ई हमार उठवावा। कब उठवावे खो? तुरंते आवा, मड़ई जुटा है। ठीक बा, चल आवत ही। आइए भैया, उठावा। हे भैया, हे, मड़ई उठावत मत जाया। काहे ना मड़ई उठी? हमरे जमीनी में रखबे, मड़ई उठावे मत भैया, तो हमने देखा पंच है, बता देते। देखा, तोलन आपस में बतिया लेत जा, उठावे देबे तो उठवाई, ना उठवावे देबे तो ना उठवाई हम। नहीं, तो हम ना उठावे दे भैया मड़ई। मर्दवा, इशारा का करी, तो हम लोग मड़ई हमार उठा के हमरे जगह धरवावा। तू ना मनबे? ना मानब। रुका, हम पुलिस लिया का, उठावत मत जाया। लिया का सारे, उठवाओ भैया, तोहन लोग। उठावत मत जाया, हम आवत है, कहत है। ए, मड़ई मत उठावत जाया। अरे साहब, हम अपने जमीनी मड़ई रखत हई, उ सारा झूठ में तोहे बोला के लावत हव। को मतलब के बोला के लेके आवत हई? खुदे पुलिस अपने बन का बा। तोहरे सरई है पुलिस बन के मड़ई रोकत है, मड़ई रोकबे, मड़ई रोकबे, मड़ई रोकबे, भाग सालिए, भाग, भाग। चला भैया, उठाओ हमार मड़ई। सारा उ मड़ई रोके आए हैं। कैसन खड़ा हो गया ये बे? अरे मर्दवा, झिंगनंग ना लिया चलबा का? पागल है सारे, ओके काहे लिया जाबे? अरे यार, रोज साथे रहीला, घूमीला, आज जाए के बाटे, ना लिया चलबे? अरे उ चूतिया के मत लिया चल, चल तैं। अरे यार, अपन दोस्त बाटे, ऐसे काहे कहत है? अबे चल, ओकरे चक्कर में मत पड़ जो। ओकरे बिना हम ना जाबे। बस, चल, चल। ए झिंगना, झिंगना रे। झिंगना, ए झिंगना। झिंगना रे। झिंगना। ला, सब कहत रहा, झिंगना के लिया चल, देखात बा कतौ? अरे मर्दवा, अब निकरी ने, कुछ करत होई घरा में। निकरत ना सारा। ए झिंगन, झिंगना। का सारो चिल्लात है तोने? सरऊ कहत है, का सारे चिल्लात है तोने, हम सारे तोके बोलवइया ना रहे। ये जुगनुआ कहत है, चल झिंगना के लिया, हम तोके बोलावे पागल सारे। का है बताओ? चल सारे, एक जनी के यहाँ भतवानी खाए बाटे, और का है? तै जो खाया, हम तोरे साथे ना जाब, तोने सारे हमें अतरे दिन मार खियावेला। मत जाते काहे सारे, तै हमार पक्का दोस्त रहे, तब हम तोके बुलावे आ रहे। वो ग्रीन सलाद हो, लस्सी हो, और लस्सी तोके बहुत पसंद बाटे, हम कहे चल के तै पी लेबे। चल बे। लस्सी मिले था? और का सारे? रुक, अच्छा चल खाई। चला। चला, सरऊ जैसे खाबा तू पेट में हमने जाइए गुर्रात रहा है। मर्दवा बहिन कानी एक मिला काम तोड़वाया, उ सारा खुदे में खुदे पे पाइप मारी है। अरे सारे तोर पक्का दोस्त है, हमने तोके मरवाई साले। हट मर्दवा नहीं। चल। ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का हल भैया? हे जौन तोहर अमवा तोड़े रहल, ये का है? ओहो, सरऊ तू मारत है, हमार आम छीन के धाई देत है। इन्ने हम 200-200 रुपया दे रहे, तू पकड़ाए बदी। वो मतलब कितना बड़ा चीटर है? चीटर है? चीटर है, सरऊ। चीटर है ना भाई? चीटर का बे? करे कहाँ जात है रे जुगनुआ? इतना गर्मी पड़त बाटे बाबू, जात ही बागी में घूमे। घरा तो वायरिंग कराए दे होते। वायरिंग घरा करावे खा? अरे सारे पहले में वायरिंग कराए दे होते, अब तो पूरा भीत तोड़वावे के होई तब जाके वायरिंग होई। का करे भितिया तोड़वावे के पड़ी, आजकल फट्टियो वायरिंग होइल है। फट्टी वायरिंग होइल है? हाँ। तो जो मिस्त्री बुला के ला, फट्टिये वायरिंग करवा दे। कहाँ मिस्त्री हम पाइब? अरे सारे मिस्त्री मर गए हैं, कतो मिस्त्रिये न मिली है। रुका जात ही देखब मिस्त्री मिली है, लिया का आवत है। हाँ, लिया का के करवा दी वायरिंग है। ठीक बा। हे भैया मिस्त्री। का हो? हमरे घर के वायरिंग करे के रहा। वायरिंग करे के रहा? हाँ। हे भैया, ठंडी में चाहे बरसात में वायरिंग करवउते, अब्बे भैया कटर से ईंटा काटे कोई गर्दा उड़ी, नाक एकदम फाट जाला गर्दा भाई। अरे भैया, ईंटा ना काटे के पड़ी, अपन घरा हम प्लास्टर करा दे बाटी, फट्टी वायरिंग करे के बाटे। फट्टी वायरिंग करे के हो? हाँ। बिहान आई कह दे? आज चला कह दे भैया, हमार बाबू बहुत परेशान बाटेन। कत्तो जात रहे काम में हम? उनकर बिहान कह दिया, हमार एक्के दिन के काम बा भैया। चल अच्छा देख ले। चला। हे बाबू, हे मिस्त्री लिया का आइगे? हे भैया मिस्त्री, कब्जा? तनी अंदर देख ले, केतना बोर्ड लागी, केतना तार लागी, केतना होल्डर लागी, कुल लिख के बताए दा, फट्टी केतना लागी, हम बाजारे से मंगवाए देत हई। ठीक चाचा, बता देते हैं। देख ले, जो देखात रे। ले चाचा, ये कुल पर्चा हम बना दे, जितना सामान लावे को सामान मंगवाए दा। ए जुगनुआ, जितना मिस्त्री सामान लिखे हैं, बाजारे से जाके लेता आओ। ठीक बा बाबू। ओ चाचा, एक हमरे परिचय दुकानो कहता तो चली देवा देता हूँ। नाही मिस्त्री भैया, मिस्त्री के परिचय दुकान से हम सामान ना मंगाई। अब्बा हमार जुगनुआ लइका आ जात बा सामान। ठीक हो, मंगा ला तब कह देते हम। जो भैया लइका आओ। ठीक बा, लइका आवत है। ला बाबू, सामान लइका आई गए हम कुल। चला तब हिला के पर वायरिंग हम शुरू कर दे। वायरिंग बाद में करे, पहले बताओ कितना पैसा लेबे? कितना पैसा लेबे? हाँ। चाचा, 50 रुपया फुट लेब हम। नाही मिस्त्री, तू ढेर मांगत है, इतना पैसा हम ना दे पाई। तब कितना देबे? नाही, तू बतावा कितना लेबे, सही सही बतावा। अरे चाचा, 50 रुपया फुट चला तो 50 रुपया लेब। नाही, 50 रुपया हम ना दे पाई भैया तोहें। चला अच्छा, ना दे, 40 रुपया फुट दे दे, हाँ? 40 रुपया ना, देखा, 30 रुपया फुट देब, अगर तोहे करे को करा, नाही तो रहे दे। ठीक हो, 30 रुपया फुट में कह दे, तनकी हम घरे गाड़ी घरे से आवती तब करब। जा, आवा तुरंत। ठीक। चाचा, चलो वायरिंग शुरू करी। चला। ए, कहाँ चला? तू के है भैया? वायरिंग के नक्शा पास करे वाला अधिकारी है। ये कौन नक्शा पास करे आए है यार? जब घरा बनवाए रहे तब कहे वायरिंग ना कराए, अब प्लास्टर कराए, अब वायरिंग करवाओ थे, अब नक्शा लागी। नक्शा लागी? हाँ चाचा, बाद में करवाओ थे, नक्शा पास करावे खोला। तब का करी मिस्त्री? नक्शा पास करा ला ना। कितना पैसवा लागी? 20,000 रुपया लगल, नक्शा पास करवाए ला ही लागे। 20,000 हमरे कहाँ बा साहब, कुल सामान खुदे हम मंगाए, पैसा खर्चा होई है। तो एक काम करा, 15,000 हमें दे दा, तू जा वायरिंग करवावा। 15,000 ना साहब, हमरे 10,000 रुपया बा। हाँ, लाओ 10,000 दे। ले पकड़ा। दे ना, वो झंझट खत्म करा। यही ले भैया, तू अपन 5,000। कैसन 5,000 तू लेत है? हमें नहीं बताए रहेन कि तू वायरिंग करवावत है यार। मतलब पैसा। भाग, तोसे वायरिंग ना करे, भाग, भाग। हाँ अंकल जी। अंकल जी ना, किराया दे। किराया? हाँ। ए अंकल जी, अब की खर्चा ज्यादा रहा, अगले महीना ले ले, हाँ? अगला महीना तेल लेवे गए, यही लागे किराया दे, नहीं रूम खाली करा। 150 कमरा बा हमरे घरे के अंदर, क्या वैसन ना हो जैसन तू दुई रूम वाला है यार। अंकल जी, हमने खर्चा ज्यादा, कोचिंग वोचिंग करीला, ज्यादा पैसा लगी जाला। हमें आज किराया चाहिए, नहीं तो रूम खाली कर दे। एनहु से कहा थई। के हो? अंकल जी नमस्ते। नमस्ते का तेल लेवे, पहले किराया दे। अरे अंकल जी, 2-4-10 दिन में ले लेहा। 2-4-10 दिन छोड़ा, आज बिना किराया लेहे हम ना जाब। चेतावनी देवे आए है, शाम तक किराया ना देत गया तो दुनू जने रूम खाली कर दिया। एनहू कुचकुचुआत लखत है, इतना जने हमरे रूम में हैं, सब एक दिन पहले किराया पहुँचा देला। तू दुइ जने से हम परेशान होइ गए है। पैसवा रहा अंकल जी, फार्म भरम खर्च होइ गए। फार्म भरम खर्च ना होइए, पैसा माई बाप से पूरा लेके आवत है तोहन लोग, खाली पड़ोसी होइके दुनू जने दारू शराब पिए थे यार। आज हमें साँझ तक पैसा चाही, चाहे जैसे दे दे जाए, नाहीं तो अपन बोरा बिस्तरा लेके यहाँ से निकल ले जाया। अंकल जी, हाथ जोड़त, एक हफ्ता के मोहलत दे दे, एक हफ्ता में दे देब। हम एक दिन के मोहलत तोहन लोग के ना दे पाइब, हाथ जोड़त है, हमार रूम खाली करके चला जा, जा। तोहन लोग पढ़े वाला लड़के ना आया, शराबी है, नशेड़ी है। मकान मालिक आज मूड डिस्टर्ब कर दे ना भैया, 100-100 रुपया दे जा, जाई दारू लेके आई, पहले मूड सही करब। हट मर्दवा, 1 रुपया हइबे ना कल जेबा में, तुहें कहाँ 100 रुपया देई? 1 रुपया हइबे ना करा? और का? अच्छा, अगर हम पैसा व्यवस्था कर देई, तो हम लोग के किरउओ देवाई देब और दारू पिए व्यवस्था कर देब, तो हमें आधा पैसा देबे हमें से? हाँ भाई, तुरंत देब। रुक, हम पैसा व्यवस्था करके लेके आवत ही ना। ठीक बा, लेके आवा। के बा हो घरे में? का हो? ए चाचा, ये घरे में सोनू और झिंगन और जुगनू नाम के लड़का रहेलन? हाँ, रहेन तो। उन्हें चाचा नौकरी मिली है, ये ज्वाइनिंग लेटर आयो, दे द्या। ज्वाइनिंग लेटर आए हो? हाँ। उन्हें सारे बड़ा लतखोर हैं। अब ओकरे मारे हम का करी, ये देवे को उन्हन के। ले ये दे आवा। काहे इतना गुस्सा था चाचा? अरे उन्हें सारे हमार किराया ना देत हैं और तू कहत है नौकरी के लेटर लेके आए है। किराया ना देत हैं? तब का? काहे खर्चा बर्चा देता, फाड़ देते उन्हें लेटर में हम। लेटर में फाड़ देबे? हाँ। कितना पैसा देबे? कम से कम 6000 रुपया दे दे, 2-2 हजार के रेट से। लेटरवा फरवा दी तबे ठीक है, हो नाहीं सारे नौकरी पाइए भागिए, हमार किरायो ना देइए, ऐसे ही सारे रहबो करिए, हमार किरायो आइए। ठीक हो, हम देते पैसा। लावा दा। पकड़ा। ठीक है, रहेला, हम फाड़ तोहरे सामने फेंक देते ही। ठीक। ठीक। ए झिंगन। का भैया? यही पकड़ 6000 रुपया, 1000 एके देना, जाई दारू लेके आओ, 5000 लइयो, मकान मालिक किराया देना। अरे भैया, तो पैसवा कहाँ से लाए हैं? अबे मकान मालिक देने हैं। कैसे मकान मालिक दे हैं? सारा वो हेलमेट लगाए गए, उनकर गेट खटखटाए, बाहरे निकले न, हम कहे झिंगन, सोनू, जुगनू नाम के लड़का तोहरी घर आए न, कहते हैं हाँ, हम कहे उन्हें नौकरी मिली है, ज्वाइनिंग लेटर लेके आए हैं, उन खिसिया गए एकदम। हम कहे का भाई चाचा? कहते हैं यार उन्हें हमार किराया ना देना भाई तक, तू नौकरी देवावत है। हम कहे चाचा खर्चा बर्चा दे, उन्हें का लेटर हम फाड़ फेंक देते ही। कहते कितना लेबे? हम कहे 6000 रुपया कम से कम दे, उन 6000 रुपया दे, हम फाड़ फेंक दे। बहुत सही करे बाबा, बहुत होशियार बन रहे। ले जो दारू लेकर आओ, चिकनो लेकर आए भैया। जो फट से किराया दे हमका। हमने सारन होशियारी देखावे। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन। का चाचा? ए भैया, हमरे रिश्तेदारी हमार समधी मर गए हैं, तनी हमरे सथवा चल चलते। देखा थे कितना घाम बा, हम सथवा न जा पाई, तू जा। अरे सारे मर गए हैं, अब घाम छाँ देखबे भैया, अब लइया के फूक दइया, मटियो से न भेंट होई, हमरे संगा चल चल, कम से कम माटी से तो भेंट हो जाई। चला हमारे बाप। को चाचा, गड़िया कहाँ बा? गाड़ी कहाँ रे भैया, पैदले आए है। जब तुम्हें पैदले जाए को तो अकेले काहे जाते? हम सोचे तोहरे गाड़ी चलावे नहीं आवत होई, गड़िया लेके आवे, चल थई। नाहीं भैया, चल हमरे संगा रहबे, ठीक रही रे। पैक मर्दवा, नहीं तो अपन अकेले जा, हम नहीं रह पाए। ए भैया झिंगन, चल चल यार। इतना घमवा में का हमें भूजत है, अपने भुजाबे करबे यार। सर, ऊ प्रधानमंत्री देखत है, कहत हैं पेट्रोल के बचत करा, गाड़ी चलबे त पेट्रोल ना जरी। पैक मर्दवा, चला। कोहो दरोगा साहब, ई दुपहरिया में तो चेकिंग लगाए हैं, एको गाड़ी केहरो सौतो हईन। हाँ यार, हमहू देखत ही काहे एको गाड़िया ना आवत हईन। न्यूज उज देखे ला कि ना तू? का भयल? अरे देखत है, प्रधानमंत्री जी एक दिन आह्वान करेन है, तेल के बचत करत जा, एक गाड़ी तीन जनी चलत जा, काफिला लइके मत चलत जा, दुई गाड़ी चला, एक गाड़ी चला। देखत है नेता, मंत्री, विधायक, सांसद केहू टेम्पू जात हो, केहू साइकिल से जात हो, केहू बैटरी वाला रिक्शा से जात हो, केहू गाड़ी चलत बा। हाँ यार, तू सही कहत है बात। हउआ दू मनई पैदल आवत हैं। तो पैदल आवत हैं, तो लोग का करबे? अरे यार, घरे चल के चेक करब गड़िया। अच्छा, अच्छा। ए चाचा, कहाँ पैदल भागल जाते हैं? अरे साहब, एक ठे मइयत पड़ गई बा रिश्तेदारी में, उहीं जात है। गाड़ी ना बाटे? नहीं, गाड़ी थइया हमरे। गाड़ी बाटे? हाँ। चालान कटवा ला। का करे चालान कटवा ली जब गड़िया लाइने ना है? काहे गड़िया ना लेके आया है? का करे गाड़ी लाई साहब, देखत है प्रधानमंत्री कहत हैं जौन है कि तेल बहुत महंगा और तेल मत खर्चा करा, और पैसा कौड़ी इतना कहाँ बा महंगाई में जौन तेल भराई? कब के गाड़ी लेहे बाटे? गाड़ी तो हमरे बहुत पहले से साहब, हमरे बियाहवे मिली रहा है। तोहरे बियाहे मिलल रहा है? हाँ। ओकर कागज बाटे? कागज तो साहब ओकर फेल हो चुका हो। तब तो चालान कटी ओकर पक्का। ए साहब, कहाँ गड़िया लेके आए चालान कटी? ओकर हम जिम्मेदार ना आई, होमगार्ड इनका चालान काटा। अगर चाचा चालान से बचे को 500 रुपया लावा दा, जा। ठीक हो साहब। जा निकल ला, निकल ला, जा। अरे साहब, तू तो जाने ला पैसा कमाए पैदलो वाले से। तब का मानता बा? तब रुका, और जनी आवत ना, रुकावत नहीं, रुका, आवे जा। ए बाबू। का रे भैया? हमें 100 रुपया दे। 100 रुपया दे? हाँ। का करबे 100 रुपया? जात ही हम बराती। बराती में कौन 100 रुपया काम बा? को मर्दवा नचनिया आई तब लुगा हमरे मुड़े पर ओढ़ा दी तो के कहाँ से दे, बेइज्जत ना हो? का रे सारे, 100-100 रुपया नचनिया के देबे, इतना पैसा हमरे कहाँ बा भैया? अरे राजू, तोहार एकलौता औलाद है, तू सोचा। का करी, कहाँ से लाई, ये पैसा ना बा तो? हमें 100 रुपया तू चाहे जहाँ ते। पैसा ना हो झिंगना, रहा बराते मत जो तैं। बराते ना जाब तो फांसी लगा के घरे मर जाब। फांसी लगा के मर जाबे? हाँ। रुक सारे, केहू से उधार बाड़ी हम लइके आवत है, त एकलौता का पैदा भए, हमरे जिंदगी के जरन पैदा होई है सारे। मिल जाई 200 ले ले, हाँ। हे जुगनू। हाँ चाचा। तनी 100 रुपया दे भैया। अरे चाचा, धंधा उंधा सही ना चलत बाटे, गहकी ना आवत है, 10 रुपया गल्ला में ना बा हमरे। अबे 100 रुपया मांगत है, दुनिया के हमें त गहना सुनावत है भैया। हमार लड़कवा जात हो बराते, कहा है, अब्बे बाऊ कौनो नचनिया लुगा ओढ़ा दीत, केतनी बेइज्जती होई। हम कहे जाए रे भैया, पैसा ना, बराते मत जाओ, सरवा का फांसी लगा के मर जाओ, 100 रुपया दे दे, 2 दिन में दे दे। अगर चाचा हमरे पास पैसा हो तो मना ना करीत, हम तुरंत पैसा दे देइत। बे। हे भैया, अपन पैसा ले ला। ले पैसा, आइए हमसे दे भैया 100 रुपया। हमरे पास कहाँ पैसा बाटे? हे भैया, अपन पैसा तू ले जा। अरे, तो तुम्हारे पैसा है ना? नहीं यार, हमार पैसा ना बा, तू पैसा ले जा। अरे सारे, काहे नीचपना देखावत है? उहिम से हमें 100 रुपया लग दे देते ना, हमार लड़कवा चला जाए बराते। अरे, हमार पैसा ना बा, कैसे तोहे दे देई? और केकर पैसा रहा? चूतिया सारे, चूतिया बनवत है। ए भैया, हे सोनू। का चाचा? इहिम से 100 रुपया दे देता भैया, तो हमार लड़कवा बराते चला जात। अरे चाचा, हमार 10,000 रुपया बची है, तू 500 रुपया ले मर्दवा। बहुत सही भैया। ले पकड़ा। अरे बाप। ए सोनू। का? हमार पैसा दे। पैसवा दे? हाँ। अरे मर्दवा बहिन, तू तो अपने दुकनिया पे कहत रहा, हमार तोरी गया एको रुपया ना हो, कहते पैसवा दे। अरे यार, हमार उधरवा वाला पैसा देबे ने। हेला 9,500 रुपया लइया। कैसे 9,500 बाटे? चाचा 500 रुपया चाहत रहा, ने उधार दे दे हम। अरे यार, ने 100 रुपया देवे के मारे हम झूठ बोलत रहे, तू हमारे ने 500 दे दे, हाँ? चूतिया नहीं तो, चाचा हमार पैसा दे। घंटा दे पैसा बाबा जी के। झिंगना, ए झिंगना। ले का ये बाबू? हले ले पैसा पकड़। को बाबू, कैसन 500 रुपया देत है? अरे सारे, जब बराती में नचनिया लुगा ओढ़ावत हईन, कत्तो लुगा ओढ़ावतिन ना, कपड़ा पहिर के हमहू बरतिया चलत हई। अरे सारे, हमहू लुगा ओढ़ लेब ने। ठीक हो, तैयार हो का बा? ए भैया, हम जाते ही दुकानी तक घर दुआर देखे बढ़िया से। दुकानी जात है, ठीक करत है, लेकिन तू बहुत गलत करत है। का गलत करत है? मतलब तू अपने दुकानी में से जितना सामान बेचत है, जे जे लइयात हो, केहू खात हो, बीमार हो जात हो, केहू मर जात हो, केहू भर्ती हो। तू सरऊ सबका ठेकेदार मत बना, जौन हम करत हई करे दे, नहीं खाए बदे मर जाबे। एकलौती औलाद है हमार, तोहई बदे कुल करत हई, दूसरे बदे। तो पाप लेख हमरे बिदा का करत है, मत करा ने। हम कहत हई हमार बाप बने कोशिश मत करा, तू जा घरे में बैठा चुपचाप। चुपचाप बैठा। चूतिया सारे नहीं तो ज्ञान देत हैं हमें। ए लड़के, जो खाना खाए आओ। मालिक, हम खाना खाए जात ही, तोहार बहुत शिकायत आवत हो। कौन शिकायत आवत हो? गाँव में से बहुत जनी आयन, कहत हन, तोहरे दुकानी पर से सामान खरीदी ला, तोहार मालिक सही सामान देत ना हन, सब बेराम हो जात बा। तू गाँव के ठेकेदार मत बना, तू हमरी के यहाँ नौकरी करत है, कायदे से नौकरी करत हो, हम पैसा देला, जौन कहत ही ओके करा, और दुनिया के चक्कर में तू मत पड़ा। ओन सरऊ हमें घरे ज्ञान देत हन, तू यहाँ ज्ञान देत है। ठीक हो मालिक। ठीक हो मालिक करत है, जल्दी से खाए का, गोदामी में से कुछ सामान निकाल बाहरे कर दे। ठीक हो। ज्ञान बांटत है। ए मालिक। का भैया? छोटे मालिक अस्पताल में भर्ती हैं। काहे के? बाजारे में कुछ खा ले रहे, उनके पेट में इन्फेक्शन हो बा। इन्फेक्शन हो बा? हाँ, बतावत हैं, एक्सपायर चीज कौनो खाए रहे हैं। अरे हमरी माई हो माई। डॉक्टर साहब, का भा हमरे भैया के? चाचा, इन बाजारे में जाई चटक मटक चीज खाएन है, वो डेट एक्सपायर रहा, इनकर पेट खराब हो गया बाटे, पेट में हो गया इन्फेक्शन। इन्फेक्शन हो बा? हाँ। डॉक्टर साहब, तोहरे आगे हाथ जोड़त है, जितनी मर्जी रुपया लग जाए, ले ला, लेकिन हमरे लड़किया के जान बचाए ले। बाबू, हमरे आराम बा, तोहे हम कहत रहे बाबू, गलत चीज दुकानी मत बेचा। तोरही दुकानी पर से केहू कौनो सामान लइ गिरा, बनाए हम गए खाए ले, हमें तबे दिक्कत होत हौ। डॉक्टर साहब, हाथ जोड़त है, आज बाद अपने दुकानी पे गलत सामान हम कौनो ना बेचब भैया, शुद्ध सामान बेचब। कैसो हमरे बेटवा के ठीक कर दे। ठीक बा चाचा, एने आराम हो जाई। गलती तू करत है, भोगत है हम। कौनो बात ना बेटवा, आज के बाद ऐसन गलती हम ना करब।